का करी बहिनी, सबेरे सबेरे बासन वासन मांजे कइहाँ बिल्कुल हिम्मत नहीं परत, मन नहीं करत। मुदा का करी बहिनी, अब ससुरिया मा हन, ससुरिया मा इहाँ आपन हुकुम चलतै नहीं बहिनी, का करी, मांजे त परबै करी। मांज लिया जाए, हाँ मांज लिया जाए, चल सबेरे सबेरे बासन मांज लिया जाए। अम्मा रे, ले, या ठटठिया मांज डार, हम ना खाबे अब। का रे लरिकवा, सबेरे सबेरे ठूसा बैठी गवा, हैं? अत्ती जल्दी अबहिन तोइका का मिली गवा तक ठूसा बैठी गा सबेरे सबेरे? अरे अम्मा, जौन संझा के यार आपन बचावा रखे रहन दाल भात, वही अम्मा दे दीस रहे हमका, वही खाइत रहन, हम ना खाबे, लियो टठिया। ताजा ताजा जही बनाया जही दिया, बासी हम ना खाबे, बासी बासी दे देती अम्मा जब खाना मांगत। तुमका पता है, तुमका पचे सबेरे सबेरे उठी के तुम्हार लड़िका खाना मांगत ही, तो जल्दी जल्दी उठा करो ना, सबेरे सबेरे जल्दी उठी के खाना बना के दिन करो। देख तू बहिनी होरी, देखा तू है, हमारे लड़िकन का देखा तू, सबेरे उठ के इनका लीला है, सबेरे उठ के 7 बजे इनका ठूसे का चाही खाना। आप लोग के घर मा 7 बजे लड़िका मांगत ही खाना? ए अम्मा, सबके घर के लड़िका सबेरे सबेरे उठ के खाना मांगत, तुम का बात करतू है? पता नहीं जैसे नए नोखे तुमहीं लड़िका पैदा करे हो। चले जा, ज्यादा हमार दिमाग ना खराब कर। आ दूसर थरिया गिलास हमें लगे आवे के ना चाही, समझ लीस? समझ लीस नहीं, वह थरिया गिलास तोरे मुंह पर फेंक के मारबे, नहीं निकल ले हियां से। आ तनिया बासन के कम है, दूसर लाए लाए टठिया हियां धरे दे रहा। अब जाइत है अम्मा, जाइत है, ज्यादा चौका रहो ना। तुम्हार काम आए जब सबेरे सबेरे उठ के करो, हम जाए दादी लगे तब तक आपे बैठ के। जा वही दादी के घुस जा, जा वही बुआ घुस जा, दादी घुस जा, जा। दादा रे दादा, बासन देख के हमें डर लागे लाग, डर आता नहीं सही घर के बासन हुआ चले जा रहे हैं। दिमाग खराब होइ जात, दिमाग। जतने सोचो कि बासन सबेरे दु चार ठे रहे, हाली से मांज लियो, आ हियां बासन का ढेर लागे, ढेर। अब दीदी, वहाँ झुर झुर काम झाड़ू पोछा के लई लिया था, बस ही हमका दे लियो बासन मांजे चंपा बैठ के। अम्मा ये, ये अम्मा। अब तोरे का होई गा रे? अब तो काहे लेके चलावा टठिया वठिया? अम्मा, हम ना खाबे, बासी खाना दिए बड़की अम्मा, हम खाबे आबे ना, ताजा ताजा बना के दिए लिए टठिया मांज डारो इनका। सब लीले बैठ के सबेरे सबेरे ठूसै बैठ के, ठूसम ठूस, 7 बजे उठ के लीले बैठ जात ही। अब लाए लाए टठिया हमारे पास पटकत ही आए। आज के बाद 7 बजे खाना ना मांगे, जही ताजा ताजा बनी जावा करे, तही खावा करब, लीला करब। नहीं तब बासन मांजे बैठे टठिया लई लई एक एक आए है। निकल लिए हियां चुप्पे, नहीं तो बहिन टकला फोड़ दिया तुम्हार। जाए दे अम्मा, दादी से बतावे, बुआ से बतावे, कह दिया भाई अम्मा हमका हल्ला करी दिया, हम जाए दे बतावे। अरे बाप रे बाप, अगर बुढ़ीवा कहिया बताई दे और नगिनीवा का बताई दे, त लठियाई दे, लाठी लेके चली हैं, चुप करावक परी, चुप। ना रो बाबू, ना रो। अब देखो ना टकलू, तुमका हम ना दुकान से चॉकलेट मंगवाई दिया बा, ठीक है? ना रो, ना रो। दादी से बतावे, बुआ से बतावे, कौनो जरूरत नहीं, ठीक है बाबू? सही अम्मा, हमका दुकान से चीजी मंगाई के दिया है, तब ठीक है, तब ठीक है, तब फिर ना बताऊ भाई। देखा तू बहिनी, देखा तू कतना ही इमोशनल ब्लैकमेल करत, ब्लैकमेल। हाँ बहिनी, लड़िका हमार बहिनी दई के रचे हैं, दई के। एक हम पंचे चंपा चमेली बहिनी होरी दई के रची, लड़िका हमसे ज्यादा दई के रचे हैं। तो ठीक है अम्मा, जाई तो हमका जल्दी से दुकान से चीजी लेके आओ। जा टकलू, जाओ, जा बैठा, जा दादी के लगे तापो, जा, मुंह ना खोले, बतायो ना कुछ, ठीक बाबू? जाओ, जा बैठो, जा, अब हम बासन धोए ले, तुमका खातिन चीजी लेके आई था फिर। ठीक है अम्मा, हम जाई थे। आ सुनो बाबू, दोबारा थरिया गिलास कुछ हमरे लगे लेके ना आए, ठीक है बाबू? बहुत बासन बाबू आज अम्मा का धोआवे का। ठीक है अम्मा, ठीक है। चलो मांजे त परबे करी, कौनी तना धीरे धीरे चुकता करी बासन का। ला एक एक बासन खनुहाई लई, खनुहाई के डारी आई जाए। भैंसिन कइहाँ जत्ता जूठ ऊठ है, ओके बाद सरा सर मांज लेती, निरमा लाई फटाफट मांज लई। बुढ़िया से चोराए के निरमा लावे परी, बुढ़िया निरमा से मंजई तो नहीं द्यात है, वह कही वही राख लगाए के भूसी से मांज डारो। हाँ बहिनी होरी, हमार बुढ़िया बड़ी कंजूस, महा कंजूस, महा कंजूस है। हाँ, ई नहीं कि निरमा इरमा लगवाए के फटाफट जल्दी से बासन मंजवाई दिए, कही वह राख लगाए, भूसी लगाए के मांजत जाओ। निरमा द्याते नहीं बिल्कुल, ले चोराए के ताला में धरत, चुप्पे जाई बहिनी चोराए के निखार के ले आई। अम्मा लिया कटोरा कटोरा लेके आया ना है, लिया खाना खाए भाई ना। आओ ने पर आओ, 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 तुम हम दोनों जने बाकी रह गया रहा, खाना खाया सबेरे सबेरे मांग के। हाँ अम्मा, खाना खाया ना मांग के, लियो कटोरा मांज दियो। रखी दिया, रखी दिया, तुम दू जने काहे बाकी रह जा, रखा अपन अपन कटोरा, दोबारा हियाँ देखाई ना पड़े, निकल लियो हियाँ चुप्पे। आउ कहाँ चार जने हैं, उन्हन से कह दिया दे एक बार दे जाए, वो खात होइया लीलत होइया सबेरे सबेरे उठ के, कह दिया अपन अपन बासन ही लगे दे जाए, तब बैठत जाए, नहीं पता लागे हम मांज धोए के बैठी जाई, तब फिर कटोरा कटोरी लेके आवे। अब तो ई रजाई मा से नहीं निकले चार जने, अब घुसिए हैं। हे भगवान, आठ ठई लड़िका पैदा करो, यह नरक रहत है। सबेरे सबेरे उठ के लाइन लगाए हैं, लाइन। अम्मा, हम टट्टी जाबे। ता जाती नहीं रे, दादी से कह दी, लेके चली जाए, वैसे बैठाई दिया जाए, जा, बुआ से कह दे जाए। अम्मा, बुआ से कहें तो बुआ कहें कि अम्मा को बुला के लेके आ, बैठावे आए। हे भगवान, हमार जिंदा नरक हुआ, जिंदा। कम से कम नैहरे में रही रहन, त ई सब धंधन से छुट्टी पाए रहन। भौजइवा सब कर दियती रही, चुप्पे एक कोने बैठी त रहन। कहाँ गवा तोर बाप? अपने बाप से कहि दे जा बैठावे, हम बासन माँजी। चल निकल यहाँ, निकल, नाहीं तो खपाड़ फोड़ डरबे, निकल यहाँ से। हमरे खपाड़ी पे यहाँ आवत, पैदा करिन आ कौनो जिम्मेदारी नाम का चीज नहीं, जा अपने बाप से कहि दे जाए। ठीक है अम्मा, हम जाइत, हमरे बहुत तेज लागी रही टट्टी, जाइत हम। निकर नहीं भाई, नहीं तो बतावा, निकर, निकर जल्दी हियाँ से। चल रे, नहीं अम्मा मरिहैं तोका, जल्दी निकर हियाँ से। सब जिम्मेदारी कुल मेहरियन के रहत, ई नहीं कि बूढ़ा बैठी हैं, बुआ बैठी हैं, लइके जाए वैसे लड़िकन का बैठाइ दिए जाए। कुल जिम्मेदारी हमारी नहीं है, कहाँ घर का काम करी, कहाँ इनका टट्टी बैठावा जाई। ले चंपा, ये भगवनवा छोड़ी नहीं आए रहा भाते के आए में दुनिया भर का भात करवावे का पारी, ले फुलाई दे। का रे दीदी, आज बासन वासन हमका केउ माँजे दई कि ना केउ माँजे दई? सबेरा में से नौटंकी मचाए धरे हैं। मने हमका कहि दीन, हम तो यह भगवाना लइके आन, हम तो कुछ कहबो नहीं बान, हम तो चौका लगाइत रहन, झाड़ू लगाइत रहन। सबेरन से लड़िकवन का 7 बजे तुम खाना दइ देतू है बासी, आ लड़िकवा आया है हमें लगे थरिया देखा पटकी नहीं आया जूठ भरी भरी के। दुइ दुइ थरिया धरी जूठन की कटवारा, काहे 7 बजे खाना दे देतू लड़िकन का इहाँ? जब ताजा ताजा बन जावा करे तो दीन करो, बासी तेवासी लड़िका नहीं खातिर ना दीन करो फालतू में। हमार दिमाग सबेरन से खराब है रे दीदी, अब भगवाना उगवाना हम ना मंजबे। अइसने अतने बासन ढेर कुल्ले लाग गए तो या और आई भगवाना लइके पड़ा रह दे भगवाना उगवाना। बाद में यहाँ दोपहर में तुम्हार नंबर है बासन माँजे के, तुम माँजे अपने नंबर में यहाँ। देख रे चंपिया, माँजो चाहे ना माँजो, हम अपने नंबर में बासन ना माँजबे भगवाना, समझ गई? या संझा के खावा का भगवाना, या तोर नंबर का माँजे का बारी है, तो अपने नंबर में यहाँ तो माँज, हमरे नंबर में बासन बढ़ावे के कौनो जरूरत नहीं, नहीं खोपाड़ तोड़ द्याबे यही अब भगवाना सी। का खोपाड़ तोड़ द्या रे दीदी, का? हम नहीं मारे जानत का तोइका? तोड़ के देखा तो खोपाड़ बहिन, बताई तोइका हम अच्छेन से। का रे चंपिया, तो हमका चमचा से मारी है, चमचा से मारी है तोइका हम, यहाँ रुक जा, बताई के भगवाना मुँह रख के कुचारी था बहिन। मुझसे पहले हम ही ना तुमका हम बताई दई तब। पा गई प्रसाद दीदी, पा गई, मजा आवा, मजा आवा। आ गवा स्वाद, बहुत, बहुत जौन है बोलती। लइके आए भगवाना, लइके चली जाना बन जाए चमचा, आऊ मरबा तुमका। अच्छा तो लइ ले हमसे, तो हमका मारी है। लइ ले रानी, ले ले। बहुत, बहुत, बहुत हमका मारे चली, अपने दीदी का यहाँ बड़े छोटे कौनो अदबै लिहाज नहीं, लइ ले प्रसाद। अरे का दीदी, तो सही में मार दिया भगवान, हमार दाँत टूटी गवा एक ठई। नहीं, ले ले प्रसाद, बहुत, बहुत तो जौन है बुआला था। हमार नंबर, तोहार नंबर, फलाना ढिमकाना। अतने बासन धोआवा में यहाँ मरी जाई रही, मरी। अब दोपहरी के बासन निकरिहैं, चाह नाश्ता वाले बासन हमहीं धोउबे, आ खाना वाले बासन हमहीं धोउबे। त तोहिसे ज्यादा हमार बासन होइ जाते हिस्सा में यहाँ। आई है बड़ी। निकल ले दीदी, हमरे मूड़े में खून सवार, निकल ले, निकल ले यहाँ से, नहीं भाई चमचवा उठा के बहिन तोहिका अच्छे से मरबे। हमार एक ठई दाँत टूटी गवा जौन है। अब कैसे के रोटी खाबे? तोरे मुँहे से रोटी खाबे, तोरे मुँहे से दई है चमचवा उठा के, तोरे एक डाँट टूरी दई। अरे अम्मा, अरे तुम पंचे यहाँ लड़ाई करतू का? यहाँ लड़ाई करतू? हम वो चिज्जी का यहाँ इंतजार कर रहे हैं, नहीं अम्मा, वो जल्दी बासन धोए के हमका चिज्जी दियो। वरे टकलवा, चले जा, चले जा, नहीं यही चमचवा से तोरा बहिन खोपारे फोड़ डरबे। निकल ले, निकल ले, नहीं, निकल ले, निकल ले हियाँ से। अम्मा, अरे यहाँ लड़ाई करती का? ए अम्मा, ए अम्मा, एक बार हम चमचा मार के दिखाओ ना, हमका मजा आवा तुम पंचे लड़ाई करतू तो। ये अम्मा, मार के दिखा, मार के दिखा, दादी बुआ के बुला के लेके आई, बढ़िया देखा आई। अरे नाही रे, अपने दादी बुआ का ना बोला के लइके आ, हम पंचे काम धंधा करी था। ई तो हम पंचे जौन है कि डिस्कस वाय करी तरहन कि चिमचा अच्छे से मांज दीन जाए, आ कौछिल अच्छे साफ कर दीन जाए, जब जूठ उठ लाग है। जाओ, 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 तुम पंचे बैठा जाए आगे लगे, जा अपनी दादी बुआ लगे बैठा जाए। अबहिन तुमका सबका चीजी मिलत है, जाओ, जाओ। हाँ, जा, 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 सब जने बैठा जा बेटा, जा, जा, जा। यहाँ लड़ाई वड़ाई नहीं हुआ था, यहाँ तो हम पंचे प्रेम से काम कर रहे हैं, काम।